झाड़ू लगाना है, झाड़ू लगा दे। कितना गर्दा है यहाँ पे, कितना गर्दा उड़ रहा है। मैं झाड़ू लगाऊंगी? नहीं। बाप रे, इतना महंगा महंगा मेरा मेकअप, साड़ी मेरा इतना अच्छा सा, बाल मेरा सब गंदा हो जा रहा है। ए जी सुनिए, इधर आइए। सुनिए, आइए। इधर किसे चिल्ला रही हो जी? हम तो इधर खड़े हैं, तुम्हारा ध्यान किधर है? अरे सुनिए, क्या बोलते हैं, थोड़ा झाड़ू लगा देंगे? हम पढ़े लिखे होके जो है एमबीबीएस करके जो है इसको चले हम झाड़ू मारने, ये औरतों का काम है। तो उससे क्या हो गया, थोड़ा सा हाथ बटा देंगे तो आपका क्रेडिट खराब हो जाएगा क्या? ये औरतों वाला काम है, हम नहीं करेंगे। अच्छा सुनिए, अरे देख रहे हैं ना, इतना महंगा महंगा मेकअप सब खराब हो जाएगा, आप ही को लाकर देना होगा ना, तो थोड़ा सा झाड़ू लगा देंगे तो आपका क्रेडिट खराब हो जाएगा, बेइज्जती हो जाएगा आपका। अरे सुनिए। ससुर के नाती, तू सब इंग्लिश बोलत है, हाँ? और तू मुड़े पर के पहले, मुड़े पर, हाँ? मुड़े पर। हाँ? और ई बतावा, और तू घोड़ा के सार, तू सब इंग्लिश बोलत है, बाप दादा हमार कबो इंग्लिशिया ना बोलेन, और तू दोनों इंग्लिश बोलत है। पढ़े लिखे रहेंगे तब ना इंग्लिश बोलेंगे। पढ़े लिखे हैं ना बाबूजी हम लोग। अच्छा, घोड़ा के सार, पूरा हम तोहे पढ़ाई के हमार पूरा खेत बेचाइए, और तू ठहरो इंग्लिश हमें बतावत है, हमें ना, हमें अनपढ़ गंवार समझत है। खेत बेचा गया है बाबूजी आपका, तो ये पैसा लाके नहीं दे रहे हैं आपको। अच्छा, ससुर कहे के जब नान के रहन तब से लेकिन तू पैसा ले लेके हम उनके जो है, आज घोड़ा के सार होइए तो तू कहा तो कि अब पैसा नहीं दे रहे हैं, हैं? 50 ससुर चड्ढी फाड़ देत रहन आपन, ऊ लिया देत रहे जी। अब तोहे का समझाई घोड़ा के सार, अब कैसे अरे बाबूजी, हमरे मेहरारू के सामने हमको मत डांटिए ना, हमारे मेहरारू को डांटिए आप जो है। अच्छा, बतावा भला, ई देखा मेहरवसुआ ससुर के, हैं? यार, याद है, मैं ससुर अरे बाबूजी, आप हाथ उठा रहे हैं। अरे हाथ उठा। इतने बड़े हो गए, आपको शर्म आना चाहिए, हाथ उठा रहे हैं आप। मेहरारू वाला हो गया, ओके का ओके कहा था? बिस्किट का कहे थे अपनी मेहरारू के? का कहे हैं? बिस्किट का बोले थे? का बोले बतइबे? भूल गए बाबूजी। हाँ? यादे ना हो तो। का बोले थे? का बोले थे? का बोले? Wife, wife. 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 Wife, wife. Wife. ई का? अनपढ़ गंवार है ना, तो क्या करें? हाँ। ये देखा, अनकर मर बोला हमें। वाइफ माने मेहरारू। हाँ, सुना हम, हाँ। A, B, C, D, हमहू बहुत पढ़े हई, ऐसे दिन समझा सनू ना, आज तू आओ इंग्लिश बोला तू हमसे। चलो, चलो, चलो। ससुर लोग के कहाँ जा से तू सब, हैं? अरे बाबूजी, अभी मुझे ढेर सारा शॉपिंग करना है, पता है, लिपस्टिक खरीदना है मुझे, चूड़ी मेरी पुरानी हो गई, चूड़ी पायल मुझे लेना है 10,000 का। इतना पैसा रख के क्या करेंगे आप बताइए? हे भगवान, ई घरा दुअरवा देख के तू अमीर समझत हो, मतलब पैसा, एका का मतलब? अच्छा बाबूजी, क्या बता के लाए थे आप? हमारे पास इतना खेत है, इतने पैसे हैं, मेरा बेटा नौकरी वाला है, तो क्या हो गए सब पैसा? ये जी सुनिए, इनका छोड़िए, क्या क्या लाएंगे आप ये मेरे लिए? बताओ। तुम्हारे लिए क्या क्या लाना है? लिपस्टिक लाना है, पाउडर लाना है, और क्या लाना है? पायल लाना है 10,000 का, भूल गए क्या है आप? तू सारे, तू पहले बात सुन, पड़ोसी देख, इतना बेचारे गरीब के हैं, लेकिन सुख से शांति खात हन, और एक के हमार पैसा रह के हमें संतोष ना मिलत। ई बता, का आज करबे इतना पैसा लेके बाबूजी आप? किस माइंड के हैं आपके पापा जी? ऊपर ले जा, ऊपर ले जा, ससुर का ऊपर कुल बांध के ले जा। भगवान को हिसाब देंगे क्या, कितना कमाए हैं? बताओ, आज तलक 5 साल की चड्ढी फटी हम पहिरे, खरीदे ना है। अरे, अब हम जाते बजरवा लेते आओ ना बाबूजी। पैसवा अरे, झूठ बोल रहे हैं, इनके लिए क्या लाएंगे? मेरे लिए पहले लाइए, मेरा सामान खत्म हो गया है ना। अरे, बाऊ है, महीनऊ के बदे लेके आवे के होई। भगवान, पहले अंदर दो, ते अंदर दो। बाबूजी, मुझे संभाल लेना, मैं नहीं जाऊंगी अंदर, मैं भी इनके साथ मार्केट जाऊंगी। अरे भगवान, हम एकदम उबिया ये। चलिए जी। चलिए, अरे, आओ। सामान खरीदना है, चलिए। कटकटाई के बा एकदम। सलाद ना बने तो का तो से? सलाद रहे, नमधा रहे, अरे मेरी मजबूरी है, धो रहा, धो दी, धो रहा। कमाए के रुपया हाव ना, मजबूरी खाली तो आ रहा है। देखा तनी पड़ोसी के, देखा। अरे, आपन ले लो। कुल बनवा ले। तब रे फल मीठा हो जाए। वो मड़ई रख दे एक, रहा वही में। अरे, आज मैं बिहान से बनवाई दे रही। मार भगवान वाला छूट दे बाबा, काती चलावा, बतियावा जिन हमसे। ज्यादा ज्यादा चपट चपट ढेर जबान चला। इतना बात तो कटकटाई गल हो। बुढ़वा मर्दनवा ना उधरवा दे, बिहान से बर्तन उतार दे, बर्दी दे दे, हजिया बोले दो। तब रे फल बहुत मीठा होता है। तू का करे, खटिया तोरा थे घरे बैठ के? कमाए चाही ना। अरे, दियनवे ना जलन ना जरी। ना चला। तब बनिए बंद होइए। मेरे को बोला, बोला, आदत खराब रहा, ये दूसरे दे दे, का कहा थे? मैं बूझ ला, डोने ला जाए, वो ये मोरा पे ना फूट जावा तुरंत है। तब बस कहती कि बोला जिन। तो मजाए ना चाहते, हम चपर चपर करे हैं। अरे, का बनावत है? का खाबा? बाबा जी ठुल्लू? हाँ? लगे बुझाइया ना हो, खाब दा हो। भात हो? भात खाबा। भात वाला तोर मुँहवा लौकत, हम चार आँख लगाई। ये बताओ। हाँ, का बताई? धीरे ना बोल बाबा नहीं, मान ले हमारे जो हमरे गुस्सा लगा था तोर ऊपर, धीरे से ना बोला। जो नून भात हो, अपन खाए दे, दब के डाले, दब दे, फल बहुत मीठा होता है। अब बड़की मनी दे, दे, थोड़ा दे, हम ना जानी। सबर कितना करी? जब से लिया लो तब से सबरे हम करत ही। अरे, आज ना बिहान हमरो दिल लौटी, ऑर्डर मान ले लौटा। कितना लौटी, कौने जमाने लौटी, हम लौटत लौटत हम खुदे बुढ़ाई जाब। हैं? नहीं, बुढ़ाऊ मत, हमार मान ले उमर जमे हर तोहार तो दाढ़ी उड़ी अब ये पक गईल है। तू का कमाबा अब? खटिया तोड़ तोड़ तू खुदे बुढ़ान जात है। ए दादा, हम बुढ़िया हो जाब। हम का करे जाब? ओल पे माटी चढ़ावे? चली ले, हमरे नहीं चली जाबे रे, वो, वहाँ ना दमाई दे, वो डायलॉग। पानी चलावा। बकवास करे बैठ गए। ए, आ जल्दी जरा भूख लगा दो। तो ही बहुत बकवास समझा ना। देखो, ये कितना नीक लगा, देखा? एक्सक्यूज मी, क्या बोली आप मुझे? कहा थी तू एकदम हीरो पुक लगा थी। Shut up, mind your language, okay? क्या? चलिए। क्या लैंग्वेज? क्या कौन लैंग्वेज होला? तो नहीं दूँ। हमें का मालूम का कहे थे? तो नहीं दूँ। का कही? वो कहा था कि सटा, हम उसे सटा? सटा बिना नहीं था? और का? तब जाए हम नहीं। तू कहाँ सटा? इतनी जान में वांग माइन उन्हें आई नहीं, उन्हें ना। अरे! अरे, बाहर भाग यार। अरे, कहाँ जाबा तू? हाँ? अरे, पहले बताओ, मैं का कहे था? आज हम दमा दिए दाव नहीं ना, दोनों जरिया ने बाल भारे दाव। का करिया से? वह, ये दादा, मतलब, बीनी दादी, बड़ा हिंदी बा, अंग्रेजी बोले, वह जरिया जो दाव। जरिया अंग्रेजी में मगर ये गई ना? हाँ। आवा भतर कटना रंडिया, उ झोटा उपार के ना मारी, हमरो नाम। इतना बात जरिया रे, बड़ा हमारा जो बर्दी हाँ। भौजाए हो ना। तोरे बड़ी धुआं लगत है। अब तो को पार लग झुटवा तो धई के। हम अगर या चल गइल कुछ बोला है, समझत तो रहा बहुत। लड़ी ठीक ठाक हो गए, लड़ी ठीक है। आज एकदम बढ़िया डजी डोरी है, तो हीरोइन बुझ के लगा दो, बहुत है में। तू ओके कैसे निहारत है? हैं? ना, ये मतलब जल्दी हो जाए, डोरी रे ना, जरिया ने हमरे डगरी मुझे पूरा ना, अब आए हम फरियाद देंगे हम। तू का फरियाद बा? हम फरियाद बा। आज मैं फरियाद जा। हाँ, देखा ना, झोटा लथर लथर मारी तो हमारा नाम फूलमती ना। तब बर्तन मार ली हम। आवा जा। चलिए, आज ढेर सारा शॉपिंग हो गया, मैंने अपने लिए पायल भी ले लिया है अच्छे से। ओए, ओए। क्या है? तू हमें क्या हुआ? कैसन सेटअप में गरिया करूँ मैं? सेटअप मतलब गरियाना नहीं होता है। मैंने आपको बोला ज्यादा बोल रही हैं, चुप हो जाइए। का ज्यादा बोले रहते हैं? सेटअप मतलब चुप होता है, चुप रहिए आप जो है। चुप रहिए। चुप रहिए। इंग्लिश नहीं आता क्या? क्या करती हूँ अनपढ़ गंवार की मुँह से क्या लगती है मुँह? चलो। चलिए, बढ़िया है अनपढ़ गंवार। हो? ये हम का कर गन? ये हमार भाई और जहाँ भैया, कैला का बोलिए ना आवत है। ऊ दू ज्यादा लैंग्वेज उजर जाए के बाद, और मेरे ऊपर ढेर बुझर अनपढ़ बैल हो जाए, एकदम बेकार हो। अभी बताओ, ऊपर जा हम चल गल और तू यहाँ तसला लेके ढोत है? भाई जी, है ना, भेज जावत है। भाई जी, खगा फेंका कर रहा है? अरे, ना बने। आज हम तोहार फेंकी नहीं। अरे, हमार बड़का भाई हो, नहीं, नहीं, वो बड़का भाई हो, बड़का भाई मेहरारू बोल के चल जात हो, तोरे लाज शरम लगत ना है एको कोनी। चला तो बतावत ही। हम बोल, अब तो हम ये बोलिए। अरे, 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 भाई, अरे, भाई, अरे, अरे, भाई, भाई, अरे, भाई, अरे, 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 भाई, अरे, भाई, अरे, भाई, अरे, मेरी भाई, अरे, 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 मेरी भाई, अरे, भाई, अरे, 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 मेरी भाई। बोला, रुका, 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 कहाँ जाते हैं? अरे, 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 कहाँ जाते हैं? अरे, मैं बड़ा भैया ने वो पूछ ना बोल रहा था। बड़का भैया, वो तो हो, बड़का भैया, छोटका भैया, बना दे। अरे रे, मेहरारू मेहरारू ना भिड़े, हमें ना भिड़ावा जाए। नहीं, रुका, रुका। आवा, आवा, तोहूँ बताइला हम। वो हमें गरिया चल गए, ताकत है, चार आँख लगाई के। ना दिखे, नहीं तो आवा, आवा, लग मारो तो और कपड़ा फूट जाए।